जेठनी कहे चलो पोछा लगावे, हमरे पोछा मारहु ना आवे। हम शहर के लड़की, सैया पड़ गए देहाती, हम शहर के लड़की। अरे दुल्हनिया तू, अरे तू आई हो यहाँ नल पे दादा कपड़ा धोवे? क्या करूं काकी जी, वो मेरी जो सास है ना, उनसे मैं कही वॉशिंग मशीन में कपड़ा धुल लो, तो वो कही नहीं, नल पे ले जाके बाहर धुल लो। वॉशिंग मशीनिया म काहे नाहीं धुले दिही दुलहिन? धुल लिहे होतू 2 मिनट में छुट्टी पाए जातू। आइ के यहाँ बाहरे दुआरे कपड़ा धुलो कहूँ नीक लागल है? क्या करूं काकी जी, आप लोग तो उनको जानती ही हैं। मैं कही वॉशिंग मशीन में धुल लूं तो वो कहती हैं बिजली का बिल आएगा, वो क्या तुम्हारा बाप भरेगा? जाके बाहर नल पर धुल ले। अरे बहिनी, पता नहीं कैसे तोहार उनके संगरी बसर होत बाय। केहू के उनसे आज तक पूरे मोहल्ला में पटा नाई। अरे वो गब्बर, गब्बर के नाव से वो मशहूर ही मोहल्ला में, अड़वा अड़वा सब उनका बड़ी बुराई कराला। पता नहीं का बहिनी तोहर दादा माई लाग तुहें यहाँ पाटी गई देहाते में। क्या करूं काकी जी, ये लंबा लंबा फेंक रखी थी और मेरे पापा विश्वास कर लिए, लाके यहाँ कर दिए, अब क्या कर सकते हैं। अरे तो पिंकिया के बलाए लिहे होती, पनिया चलाए दिहे होत, तब धुल लिहे होती आराम से। ननद बीए पास मेरो कौन भरेगा पानी, ननद बीए पास मेरो कौन भरेगा पानी। सासू मेरी महलों की रानी, ससुर सूबेदार मेरो कौन भरेगा पानी। ननद बीए पास मेरो कौन भरेगा पानी। अरे महारानी, तोहर कपड़वा आज धुल उठी कि यहीं बैठ के मजगुल्ला मारत हो? अरे नहीं नहीं मम्मी जी, मैं धुल रही हूँ, धुल रही हूँ। अरे जिज्जी, दुल्हनिया अकेले कपड़वा धुलत रही, बलाए लिहे होते, हमही पनिया उनिया चलाए दिहे होइत। हे सुन ले रे ललकी, तै आके हमरे पतोहे से ज्यादा गबर गबर छाटा ना कर, और ना तै हमारे कोनो एहसान कर, पानी वानी चलावे कोनो जरूरत नाहीं बाय। आके ही भड़कइबू, हम जानी था तोरे लोग का कितनी नीक है। अरे मार दादा, भलाई तो कोनो जमाने नाहीं बाय। हम कहन तनी भरन के कमवे कइ दी, पनिये चलाए दी। हो तो ने पिए मोटासो हमही से घघुआत ही, अपन वही चलाओ या धस। ई का करत है रे फुलमतिया? बताओ, हमार गोहूँ फैलावा है तो छितरावत है। अब तो का ठुनकिया दे तनी भर तो तोहार माई लड़े खातिर उतारू हुई जइहैं। भाग, भाग, भाग यहाँ से। जा अपने माई के बुला के लेके आओ, तब उन्हें बताई आज। अम्मा, अम्मा, काकी मारी है। का भा हो जिज्जी, काहे मारी हो हमरे बिटियावा का? का भवा? बोलबू ना तो अब एक हाथ तुहे जमाए देबै। काहे मारत ही हो जिज्जी? काहे मारत ही? अपने लड़कन का समझाए दियो। आई के हमार गोहूँ फैलावा रहा छीटी, नहीं तो मारब नाहीं। काहे छीटे है रे तैं? बताओ, ये तो चाहबे करत ही कि अपने लड़कन का हमेशा मारत गरियावत रहे। दुइ तीन दाना छीट दिहे उनके, वो होई गए एकदम। मैं दुइ तीन दाना फ्री का आवत है का? ये अब कह दिए एक पौवा दे दियो, तो दे तो नाहीं देबू। काहे दे देई? काहे दे दी? तू अपन दिए लियो कुछ जौन तुहे दे देई? जब देखो तब तोहरे लड़के हमरे दुआरे पहुंचा रहे हैं बदमाशी करे खातिर, कहूँ या ये छित रही है तो कहूँ वो छित रही है, कुछ ना कुछ नुकसान करत रही हैं। और हमारो लड़के जाने कहूँ तोहरे दुआरी पे देखी हुआ कबो? तोहर लड़के नाहीं हैं, खाली खाना में बनावत का आवा ना कि बैठा टुकुर टुकुर ताका लेन, धई दो हाथे तो गबर गबर खाए बगले होई जालिन। और तू देख पाओ तो मरबो करा लियो। काहे ना मारी? कहूँ कई के कुछ भूत परियत दई दियो और परेशान रही हम, काहे ना मारी गई है? ये अपने मारी थे कि तोहरे मारी थे? मार दिए थे तहक करे जो ठंडा होई जात हुई। अरे देखियो, तू है ना भूत परियत लागी जाए, अपना मांग के गुबुर गुबुर खाई लेबू तब ना भूत परियत लगता है, लड़कन के दाएं भूत परियत लागी जाई है। ए, ई बता त ललकी, तोरे क्या कहिया मांग के हम खाएन रे, कहिया खायन? ए, खाए नाहीं हो का? कई दाई खाए हो, कोनो गिनती बाय? तनी भर चार दाना तोहार छीट उठा कि तू हमरे बिटिया के मारियो, हमहू के मारियो। ए, जब तोहार लड़के रोज पहुंचा रही हैं छीटे खातिर तो मारब नाहीं। बदमाशी करत खाली रहा ना यहाँ बाहर। अरे मरवायु तो हमहू के मारियो, हमरे बिटियो के मरवायु, तोहार करेजवा ठंडाई गए हुई अब। हाँ, ठंडाए तो गए, मारी है, कौनो गलती करी है लड़के, तनी भर ठुनकिया के बगलियाए गई हैं कि जा बहिनी जा, भाग जा, बात खत्म हुई जाई। आ एक बदमाशी करत रहा ना दिन भर यहाँ बाहर। ए बताओ, चार दाना गोहूँ खाती, तू केका मारी हुई नाहीं ध्यान दिहु, मार दिहु एक हाथ हमहू के मारियो, हमरे बिटियो के मारियो, आ हमहू मार दिहे हुई, तब का हुआ? कैसे मार देती हो ले दादा, चोरियो करे ऊपर से सीना चोरियो करी है। कह देत बाटी ललकी, हमार गोहूँ लाई दे दिहु जितना ये छीटे ही। लड़बो केहू, मरबो केहू, हमहू के मारियो, हमरे बिटियो के मारियो, और ऊपर से अब तोहार गोहूँ लाई दे देबै, कुछ ना देबै। ए, आधा किलो ले गोहूँ छीटे हैं, दे दिहु तू चुप्पे में। नहीं ना मारे होतियो, ना गरियाए होतियो, सहूलियत से कहे होतियो, तो दे दिहे होई। अब पैबू तू, अब पावे लायक बाटियो, मार गरियाए ले ऊपर से गोहूँ ले है ये। अपने लड़कन का बरज लियो और हमरे ओर आवा ना करे, का बताई दिया था हम। तू बहुत बरैया बारत हो, तोहर चल जाई, तो अपने लड़कन का बरज पैबू कि उन्हन हमरे घरे ना आवे। लड़कन खातिर तब से कर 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 किहे ही, लड़ाका होई गए ही, एकदम नट्टी चीरे ही। अब जाके खाना बनावे लागब, तोहर लड़के आए जइहैं दुआरे टुकुर टुकुर तकिहैं कि दुइ ठो हाथे धइ दिए, आ तौने पे आही बतुआए। नहीं, तू अमृत बनावले जौन हमरे लड़के जाके टुकुर टुकुर ताकाला, जाके देखे ला केतना नीक खाना बनावले, जैसे गड़ही के पानी। घतखाना बनइहैं, आई ही बतुआए। तू फ्राई दाल बनावत हियो, का तोहरे के हम मांगे आवत है का कि दे दियो, हम खाए ली हम? तू मंगबू दे दियब का? मंगबे नहीं करब तो देबू का? दे देब तो लपर लपर चापे लगबू। हाँ, जैसे तोहर लड़के वाला आए के रोज पहुँचा रहा लेन, खा लेन, वैसे कहत हियो तू। नहीं, तोहरे ही खियाए से तो हमरे आटत है, नहीं तो हमरे अटबे नहीं करत। पहुँचा तो रहा ना संझा से बेरे, वही दे दिले अपनो, वही चाट लिया थे बू। तब ना दिहे रे, इन्हीं दिहे से ठू हुआ था ना, अब तो ना दिहे, अपने लड़कन के बरजे रहे, हमहू अपने के बरज लियब। ए बताओ, इन्हें आपन दिन बिसरी गए, इनके भाई दुई ठो आए रहन, इनके जगह ही नाहीं रहा सवावे का, हम अपने वसारे में सवाए रहन कि नाहीं सवाए रहन? हाँ? ए हो लियो, ये हमरे भाई के सवाए रही और तोहर दादा आए रहन, तो उन्हें हम सवाए रहन कि नाहीं, जब तोहरे चुअत रहा छता? नहीं बतावे है दादा, लड़कन के तनी तनी भर बाती पे, और ये चढ़ गई हमरे दादा माई पर। ए, तू नाई कहत हो, तो हमरे भावन के कहबो तो तुहाँ हम पूजब। अरे बड़ा नेक भाई हैं, पूछते हैं ये नाई, और चली ही भाई करे, पहुँची रहली रोज ले ले गठरी। नीक हुए या ना हुए, हमार भाई हुए, हमार पूछते नहीं तोहार पूछा लेन, देख ले तोहार कितने नीक से पूछा लेन। लियो, तो बूढ़ा कर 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 के हे हो, पाई गई ना। लियो, तुहू तो पायू, तो हम मरबो तो तुहाँ बक्सा बे। ये भूज के तुहाँ ना निमोरी के धई दिहन तो कहियो का। ए, ये मोटकी छोड़ रे, छोड़, छोड़, छोड़ रे, दोनों मिली लड़त है, अब से बताओ, ये लड़कन खाती आपस में मार कतल कइ लेत हैं। बूढ़ा टूढ़ा हम तुमसे कहि दी थे बगलियाए जाओ, ये भतरा काटो देखो हम मारी बैठी। इनका लड़का ऊपर से आके बदमाशियों की गोहुओं छीटी समार, हम ये मारी बैठी। अरे छोड़, छोड़ दे, छोड़ दे रे, छोड़ दे। ए दादा हो ले, हम मार दी भतरा काटी मोटासी।